बाबू, तुहका कै दाईं समझाई, न टिकिया खा करा, न चाउमीन खा करा, न फुल्की खा करा, लेकिन उहे टिकिया, उहे चाउमीन, उहे फुल्की, और बर्गर जाए न पावे। अगर रसगुल्ला पाई जाए बुआ खाते ना, ओका ऐसे खाए लेबा तू। जब सारे हियाँ जीव जात है, तो हियाँ मजाक में जुटा है। मजाक ना कर, तुका सही बात बतावत ही। अरे सारे पेटवो से गए ससुर। आजकल जानता टिकिया, चाउमीन, फुल्की लौंडा खात है, लौंडिया खात ही, लेकिन तू बुढ़ाई गया, लेकिन तोरे शर्म नहीं बाटे। दब सारे, अबे कै साल के ही, अबे हमार 20 साल उमर ही है ससुर, अब हमका पब्लिक के बीच में बतावा ला, तू टिकिया, चाउमीन, फुल्की खावा, तमाम लौंडिया देखत आदमी देखी ठेला पाए। बस, तू देखत रहबा। सारे, अबे हम 20 साल उमर ही है, तू हमका बुढ़वा देहा बहिने। 20 साल ना घंटा बाटे, दाढ़ी साड़ी पाक गया, 20 साल का उमर ही है। अबे तो हम ये देवाल से वह देवाल फरी मार सकी थे। फरी ना घंटा मार सकत है, खाली उन्हें बुआ पटा सकत है बस। चल सारे नहीं की। बुआ लग चिरे में फर्र से उड़ जाबा। अरे कुछ ज्यादा बोला थे सब पकड़ पकड़। मारे यहाँ नाक कटाई गया, घे बाटा, जब देखा तब। ये बता, तुका टिकिया चाउमीन फुल्की खाब जरूरी रहत है? अरे तो का कहत ही यार, भूख लागत तो पेटवो से गए। तू हमार कहा माना, टिकिया चाउमीन फुल्की खाब बंद कर द्या, नहीं ठीक होए ना का जान लिया तू। और सुना, हाँ, बोला। टिकिया चाउमीन फुल्की खाब बंद कर द्या, और ना रहे बांस, ना बाजे बांसुरी। पागल है का ससुर? बांसो रहे, बांसुरी रहे, काहे परेशान है? अच्छा ही बतावा, हाँ, जौन बोला। बांस बांसुरिया बाटे, ओका बुआ ठप ठप बजइहे का? चल जा रे भैया। जौन काम है, ओका कह न फगुआ, पकड़ पकड़ बोला था। काम नहीं, तो बताओ तो, एक बार का तहा दिमाग नहीं काम करता है। सोचत रहे अब की तहा यही लगनिया में बियाहो करा दी, लेकिन पता नहीं भगवान का करे चाहत हैं। नहीं, हम अब यार हद कराओ, हम बुआ से कह लेबो नहीं। बुआ तो बुढ़ा गए हैं, बुआ का करबे लायक ससुर। तू कौन दिक्कत, हम ला लेबे, ओका हमका मैनेज करे का, तू का ना करे का है। अच्छा, एक काम करा बेटवा, चला जाता नल का पानी भर लौता एक लोटा, नहीं पियास लग गया, जीव निकल जाए। तो हम तो पनिया जात ले आवत ही। ई बतावा। हाँ। बैंकिया में पैसा वैसा रखे है बाबू? जब मरत कहीं ना तो ओका लिख के चला जाब, बहन से कुछ ना बताऊ भाई। अरे बताए दे। नाही बताऊ भाई, ना भाई। ना बताऊ, कौनो बात ही ना, पता ना एक रुपया रखे बाटे ना, उसे खाली झूरी हड्डी मेहनत करावत है। तोहका हम राजा बना के आवे हो। राजा ना सब बना दे, अपना रानी खुदे बन के बाटे, पब्लिक बीच में टिकिया चाउमीन फुल्की खाता है। बताओ ले, ई सब पहले तो देती निकली रही, अब पचक गए भाई। अच्छा जा पानी लेके चला आवा दौड़ के, पियासा ही नहीं जीव निकलिए। चला ठीक, आ जाते ही। जा भैया, चल रहा जा, रपट के जा, जल्दी आवा। बाबू ले पनिया। बाबू, ए बाबू। अरे बाबू कहे भूखल तो नहीं ना। हाँ, बाबू मर गए का? अरे मोरे बाबू हो, तू हमका काहे छोड़ के चला गया, बतावा ल्या। बिना बुआ से बियाहवा कराए चला गइला। बुआ हमार इंतजार करत होइहैं बाबू। बतावा ल्या, तू साफो साफ छोड़ के हमका चला गया। तू का जंगल संगल नाहीं देखान का बाबू? बाबू उठिया बा, तू कह रहे तू का लिख के जाबा। बाबू, बाबू उठ गया, उठ गया। बतावा ला बे, पूरा जगह जमीन रह के बा, खेत बारी, जंगल संगल। जौने जंगल एक तू गया नहीं ना, तू साफो साफ ऊपर चला गया ना, वो जंगलवा रह गया है। उठ गया। अबे ता तुम यो देखे का। आय, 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 आय। बाबू उठ गया। बाबू, तू जिंदा हा? का भरे, काहे हमरे लगे चपक के पहुड़ा? तुका पता है ना? अरे ससुर, आँख लाग गए रही, छोड़ के नींद आइ गए रही, तो सोइ गए रही। हम सोचिन तू गया। अबे निपट गया। पागल हा का बे, तो हम जिंदा ही रे। का सोचत रहा, निपट गए का बे? अरे हम तो ये सोची ना है, लेकिन तू तो जिंदा है बाबू। अरे यार, बहुत तकलीफ रही, बड़ी आँख लाग के सोइ गए रहे। ये बाबू, एक काम करा। का हो? जौन खेतवा सेतवा है ना, हाँ। ओकर चल हमरे नाम लिख दे। ससुर, हियाँ जान जात यहाँ तुका खेतवा बरिया लाग गया, पनिया मंगाए लाया हा? हाँ बाबू, पनिया लावा। उठा ससुर पानी। बाबू, जैसे पनिया भैंस पिया था। चला जाते हैं, डॉक्टर का बुला लेते हैं, बहुत तबीयत यहाँ खराब। एमा का करी डॉक्टर? अरे यार, बहुत तकलीफ यहाँ, चला जाते हैं यार, दवाई यार करावे का है। तो डिलीवरी होई नहीं का जो तकलीफ? अरे नहीं कि जौन कहत ही एकदम सुनात नहीं, जा लेके आओ जल्दी डॉक्टर। का हर बतिया मारत रहते, बताओ। जल्दी जा, हम आराम करते ही, जल्दी लेके आवा डॉक्टर। बुढ़ाई काल की छठियाई के बाटे। छठिया नहीं न, जा लेके आवा। तो दीदी के रख ले तो पता चले। अरे ससुर चला जा, मार न पाउब तुका ही बरे ज्यादा बोलत है, जा लेके आवा कहा। जल्दी में रखा था, दिमाग तबे खुले। डॉक्टर नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का हाल है भैया? ठीक है, आप बतावा। बढ़िया है, बतावा। डॉक्टर साहब, एक इमरजेंसी है। का इमरजेंसी आई हो? हमारे बाबू डिलीवरी है। अरे साले, बाबू कहाँ तो डिलीवरी होए बे? अरे, का है, पेटवा पिरात ना, हुए बतावत है तुका। ये तरह बतावा ना यार, पेट पिराता है। हाँ, तो डिलीवरी तो भा, उनके बेटवा होए वाला है। अच्छा रे पागल, ये कहाँ होए? तो के हुई? फर्जी बात ना करा करा, का भा पेट पिराता है? हाँ, बताएं, पेट पिराता है। गैस बनी होए। तो हम सोचें डिलीवरी होए वाली है। चले परे। और का हियाँ दे देबे यहाँ का? यार सुनो तो, हम दे दी दवाई, चला जाते, देखा थोड़ा देख ले, आराम होए, ठीक है। ना कहा तो चली जैसे कहा। उ ना आराम है, इमरजेंसी केस है। चला जल्दी। हाँ। कहाँ चला गा सार लावे डॉक्टर? डॉक्टर? हाँ। या बाटेन, ऐसे घोड़ा बेच के सोवत है। आई गए लौंडे, यहाँ जान जाती है। कैसो? तू कौन डॉक्टर है यार, उलरा फुलरा लागे है। ये हैं डॉक्टर चड्ढा लाल। देखे नहीं कैसे गोली दे चड्ढा लाल ना, चड्ढा सिंह, चड्ढा सिंह। अच्छा, गलती हुई है। देखे ससुर, आजकल के डॉक्टर के भरोसा नहीं ना, दवाई दे दे, ऊपर नीचे जान चली जाए ससुर। अरे बुड्ढे, कैसे बात कर रहा है यार तुम? तो है। के मैं लिहा काम का तू? कौनो तो है डिग्री है। डिग्री? ए बाबू, इनका डिलीवरी नहीं होता है। बस सारे तोहका सुनाबो कम करत है। डिग्री यहाँ एलएलबी करे यही यार हम। अच्छा देखा हमका का भा है। एलएलबी, एलएलबी डॉक्टरी कोर्स आ वो। डॉक्टर जावत है खाया, देखा का होइगा, नहीं मर जाबे हम। इनके जानता है? अरे हे, कहाँ एह पे हथवा लगावत हा डॉक्टर साहेब? इनके बढ़िया चर्बी। चर्बी? हाँ, काट के निकाले के पड़ी पेट से पूरा। कौन पढ़ाई पढ़े यहाँ डॉक्टर, पेट हियाँ पिरात हा, टच हियाँ करत हा। अरे यार, हमका पता है, तोहका पता है, ज्यादा बतावत हा तू। अच्छा बताओ डॉक्टर। हाँ। डंडवा काहे ले यार? इनके हमका लागत बुखारी हुआ है। अरे ये कौन खरे से ही सर जांच होए? खर नहीं है यार, ये आला है। वो कपड़ा लगावे वाला? हाँ। हाँ, बैले। कौन डॉक्टर लइके आवा है? हमहू के मार डरिहन का, लाई जा ससुर हियाँ से। डॉक्टर चड्ढा सिंह। शांत रहा यार। मरे तो सारे एको आपन जमीन जायदाद न देब, अगर मर गए तो ससुर तो। अरे, मर गया ना। कैसे न मिली? ना मरी है यार। हाँ, देखा था ना। सोचे रहे ससुर तोहार बियाह करा देब, नाती पोता खिलाओ। ज्यादा खात हैं। सही है? हाँ यार, पकड़ के ले है तू। ये बर्गर खात ना दबाई के यार। चर्बी बतावत यह बच्चा। हाँ, ये बर्गर, टिकिया, चाउमीन सब पेल जात ही नहीं। हाँ? मतलब सबका कैसे परहेज कराए हैं अब? ये का परहेज? मतलब मना करा खाए ना, नहीं दिक्कत होई है। और ये भी जानता है, दिक्कत बहुत भारी हुई है। लाई चला इनका क्लिनिक और होए ऑपरेशन। नाही, क्लिनिक ना जाबे। हाँ। जौन तू कहता भारी हो गया, कै किलो होए तब वो? का करे बात? हम का बात करता ही, का बतावत है यार उल्टा सीधा? तू तो कहता भारी हो गया बाटे। इनके पेटे के होए ऑपरेशन। नाही डॉक्टर साहब, नहीं मर जाब हम। और 50,000 रुपया लागे। नाही, हमरे रुपया नहीं, हम दे न पउबे रुपया, हम मर जाब चले। हाँ। इनके पेटवा में का है? इनके पेटवा में चर्बी आई है ज्यादा। उ चर्बिया कैसे होत है? चर्बी नहीं जानते? मोटापा बढ़िया, मोटापा होसे। अच्छा, इनके जो तुंदिया निकली है हल्का से ना? हाँ, जानता है? हाँ। इनके होए ऑपरेशन, ए पे चले रोटावेटर। तब सारे नहीं के, ई खेत होइ गया है हमार पेटवा सारे तू। अच्छा, हम ई बतावा। हाँ। डॉक्टर, एका तू का समझ ले यार? अरे पेट है ना जिसकी चर्बी कटेगी यार। अरे बा रोटावेटर चढ़ुबा यार तू। अरे सॉरी, सॉरी, मतलब वहाँ ऑपरेशन होगा इसका। अरे हाँ, तो इस तरह बताओ कहाँ रोटावेटर चली? ए रवि बा। गलती हुई है। हाँ। कह दे डॉक्टर का चला जाए सारा, बहुत जागी है। ज्यादा पैसा ना लागे, 50,000 रुपया लागे। अरे हम 1 रुपया ना दे पाए। 50,000 तो अकाउंट में रखे ना, निपट यहीं चले, लेकिन पैसा ना दे पाऊ। मर जाब, छुट्टी मिले, लेकिन हम 1 रुपया ना देब, ना हम ऑपरेशन करावे जाब। बुड्ढा निकल जाए। डॉक्टर साहब, तू जा अपने घरे। हाँ। ई का बुढ़ा निकल जी? अरे मतलब अरे तू डॉक्टर साहब, तू हमका बुढ़ा कहत हा बे, हम 20 साल के पट्ठा ही। आला लगा के देख लेता ही। चेक कर पहले। चेक कर रहा हूँ मैं। अरे डॉक्टर साहब, ई आला आटा है, ई खेते में फरत है। अरे शांत रहा यार, आला आटा है। अच्छा बताओ डॉक्टर, एका बनवाया है कि खरीद्या है? एका मंगाई जानता कहाँ से? दुबई से। अरे फर्जी डॉक्टर है रविवा का कह दे ला मारे मार, लठिया कहाँ गए रे? शांत रहो यार बुढ़े। अबहिन हम मार के डॉक्टर का भगाए देब, कह दे मार लठिया लाई के यार, रविवा कहाँ गए? नंबर के डॉक्टर है। इनका क्लिनिक पर लेके आया, दो ही खुराक हम इनका दे देता ही। जौन गइया लगा पर क्लिनिक का? का क्लिनिक मतलब ऑफिस, ऑफिस लेके आए क्या? दो ही खुराक दे देता ही, आराम हो जाए। सारे जान जात यहाँ, हियाँ तोहका क्लिनिक लागी है। का हुआ डॉक्टर? अरे यार, यार, तोहर दिमाग ना है ना। मेहररुआ के सिंगार दनिया उठा ले। कहीं तू डॉक्टर पकड़ के लावा हा सारे। डॉक्टर लइके आवा हा। अरे, रहा जा यार, गलती हुई है यार। मैं भगाओ कर सारे जल्दी। ए डॉक्टर। शीशा कंघा लइके आवा है। चाप दी, उल्टी चाप। ले भाग सारे, कर नहीं तोहका हम। अरे बुढ़े। लइके भाग कह दे। ए डॉक्टर, भागा यार। पहुड़िया देखा था, अब इनके बीमार नहीं। तू सारे डॉक्टर भा हा तू। अरे भैया, चलता ही। डॉक्टर भा हा। भाई भी रहा। कहाँ गया? कई दिन सारे। अरे साले, छोड़। तहे चला आओ। डॉक्टर भा हा तू। छोड़। जा सारे, कई दिन चला जा हियाँ से। हमका काहे मारता बाबू? डॉक्टर ले आई हा तू, हमार जान निकाल लेबू हियाँ। अरे कहाँ जान तो दीदी यहीं। ये सारे। अरे बाबू, बुआ, बुआ, बुआ। भाग हियाँ से। भाग, हम चला जात ही हम हियाँ से घर दुआर छोड़ के। ये घर दुआर छोड़ के चला जा। अरे उल्टा बकता। अरे उल्टा दे हमका, हम चला जात ही हियाँ से।